हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा मेरे फिर से एक नए व्लॉग में। नमस्ते कहते, गुड मॉर्निंग कहते, गुड मॉर्निंग। आप सब कैसे बाटेन, कमेंट में जरूर बताइए। तो आप सबको बताए रहे रमेश भैया के बहने के शादी रहा, तो आज उन्हीं किहाँ कोहरे के पूजा बा, तो नेवता मिला बा, जात ही अब पूजा में शामिल होए। तो हमरे सब किहाँ कैसे तो कोहरे पूजा होत है, तो ओका आप सबका देखाउबे हम। ऐसे गुन्नू रोत रहिन, कहिन चला काजल दीदी किहाँ, काजल दीदी किहाँ। पहुँच चुके ही उनके घरे। आप सबका हम बैक कैमरा से देखावत ही का के का कैसे बा, कैसे बाटे। हम तो अबे अउती नहीं, घरे से आए हैं। काजल की? कहाँ बा काजल के घर? कहाँ बा? का बा काजल की? चिज्जी है? कौन चिज्जी देती? हैं? का देती? चली फिर, चला पैदल पैदल चलबू। चला फिर उतरा। चला उतरा। काजल किहाँ जइहैं। तो भैया रे, आप सब देखा तो यहाँ हम चलते ही। तो आई नेवता में हम जहाँ दीदी की अपने, तो हुआँ पना बरा बनत बा। आज हम पना बरा चलते ही बनावे। आज दूसरी बार बनाऊ चलते ही, जब से शादी बा। एकदम बिया में बना बेटा, यहाँ जर जाबे तू, भाग जा बुआ के लगे, जा जा जा, पना बरा बनाई ली। वाह वाह, काजल बोलावत बाटिन, काजल जा। और जर जात बा। हाँ जा, काजल खिया ही। देखो बच्ची भाई, गिर पाए, बच्ची भाग, बच्ची भाग, भाग जाए ना तो सही हो जाए। ए मंजू, वो तनिक धीम करा। कितना डाली भौजी? ए भौजी। भौजी। ये ज्यादा तेज बना है तो। ए भौजी, कितना डाली? इधर पना बरा बन चलत बा, सूजी भूजी जात बा। और कैसे बने, एका सब आप सबका हम बाद में देखाउबे। तो हम चलते ही अब बरा छाने, सूजी भूज के रख उठी बा इधर या। इधर दीदी हमरे का आलू, का हुआ, मटर के बरा छाने जात बाटे। दाल वाल पीस के रखी बा, हम तो रहे ना पीसे उसे भी ना। मिक्सर में पीसी गए हैं। मिक्सर में पीसी गए, सिलिप ना पीसी गए दाल। आजकल के मनई कितना जहर चोर बाटे। बनता है भाई, जाए ना मुँह देखिए, जो ऐसे खड़ी है। हमार ना आवत, पैर आवत बा, मूड़ ना आवत। तोरे बड़कऊ ज्यादा देखत है। इनके ना देखे ना करे, उनके माम के? ये नहीं देखत है। इधर तो कल चलाए रहन पर उनका देखावत रहे। दाल उल फेंटत बाटे। अब चलते बरा छाने। पना बरा बनाउबे आज। का बनावत या मामी? पना बरा बनावत हई, तोका पता ना बा? पना बरा ई का बाटे? पना बरा आज कोहरे पूजा बा हमरे दीदी की है ना। अच्छा। हाँ, नहीं तोरे न खिए तो। हमरे खिए, हमका तो पता ही ना है। तू घरे रहा तब तो पता रहा है, तोका घरे रहबे नहीं करते। हाँ, अच्छा बा, आइ गए, नहीं पता ही ना चलत हमका। तो अकेले ही चल जाते हैं। हम भाई, हमका नेवता सुबेरे मिला, हम अपने घरे घरे तबो चली आए, हमके जाते नेवता खाए। अरे तोका सब मजा आथे, हमका केहू पूछबे ना बहन। कही तो चला हमरे मिले, चला, चला, मगर तो जाबो ना। चली फिर? चलते ना। ठीक है, आज से अपने उठा पे दर्ज करवा ले माना। नाई बा, तेरे मामा कहाँ जाएंगे तो का दर्ज करा ले तो। अब कहा तो वहाँ चला। नाई। नाई, हम दू जने के ना रखम ना। अरे हमका सबका ना दिक्कत, चार जने रहे कोनो दिक्कत ना। हिस्सा पूरा दे देता, शादी बियाह कर दे। और का बना है मामी? और चावल ये बन गया बाटे, दाल उधर बने बा। अब सब्जी बनवे के बाटे, बरा बनावत है अभी। हवा लाई ले। हवा लाई जा। सचिन, अबे वीडियो ना शूट होत बा? अभी ना, अभी सब सोवत हैं, लेटा हैं। अबे सब लेटा बाटे? हाँ। चला सब खाए पी लेंगे, फिर चालू करिए, थोड़ा लेट में चालू हो। अरे मतलब थोड़ा तबीयत सबके डाउन चलती है ना। असल में सब दवाई पूड़ी खाए बाटे ना, उहे यार। वो मजा निकलता है पूड़ी के। नहीं तब पूड़ी उड़ी खाए ना चाहिए ज्यादा। कि हमरे हियाँ खुदे बारात आ रही, हम खुद ना खाए के पाए। अरे के बरतिया में हमहू आ रहे हैं, हम तो भाई मोरो से रायता खा ली, पूड़ी उड़ी ना खाए हो। हम तो कुछ ना खाए, तबो 3 दिन तबीयत खराब, बहुत पेट झरा हमार। पेट खराब है। और का? दौड़त दौड़त थकाई लाग रही है ना। 2 दिन खटिया पर से ना उठ पाए। अब एक निकाल ली ना दीदी। अपने अम्मी को दिखाई दे। मम्मी बनावत तो हाँ। ये रे, ये हैं सचिन के मम्मी, यानी हमार दूसरे नंबर वाली नंद है। हमरे चार नंद, पांच नंद बाटे। सबसे बड़ी वाली गोपालापुर में बाटे, दूसरे नंबर वाली ये हैं, तीसरे नंबर वाली डिगरी वाली हैं, मतलब जौन जेकरे हियाँ रही था, नाही, रामपुर वाली है ना तीसरे नंबर वाली। रामपुर वाली है, चौथे नंबर वाली जेकरे हियाँ रही तू है, पांचवे नंबर वाली है जेकर शादी पड़ी बाटे। हाँ, अब वही सही बताया। तो हम सब जाते हैं वीडियो शूट करे, घाम इतनी तेज भा बाटे। आज हमरे भैया आए बाटे, ये विकास भैया आए बाटे। सचिन? सचिन? एक मलाई वाला और होता है। उनके नतीजा है। तू ज्यादा ना बना कर, हाँ? शान हम जाने पिल्ला। हम खा ले रहे कि तो शुभम खा ले रहे। पता ना सही सही तू सब बोलत बाटा कि झूठे बोलत बाटा। ले, विश्वास ना हो लाग जाए भाई, पिराबो करे। विश्वास ना हो तो एक मलाई हमका खरीद के देखावत, बता देबो भाई। नहीं तू रहे दे, हाँ? हम खुदे खरीद के खाए लेब। ना खरीदब ना। तो पता है खरीद के खाए लेबे का। ना खरीदबे करब ना, मतलब अपन खा लेब बस। हमके कहा जाती है ना खरीदब ना खाब। ना आई खाब हम तो। साला एक दिन में गेहूं 1.5 बीघा काट देंगे। अरे भैया मनई आठ मनई रहे। सचिन आवत नहीं, जल्दी जल्दी आवत तो बहुत मजे मजे आवत भाई, लग जाए फिर गोड़े में। छाता लगावा बा तो तन ढंग के लगावा। ओहो हो। चलते मलाई के विकास खाबे मलइया। हम तो चला खाए ली। ऐसे सत्यम भैया कहें रुक जा का? नहीं। हाँ, एने का है। हम ना के, एने खुदे हमका रोके नहीं। हम सोचे। कतक सदमा लाग होय? सत्यम भैया। का करे, घामे में परेशान हो जाते हैं सब। यार। हमका इतना दिक्कत है। उस वाला ना बा? नहीं, बस ना, ना। सब 50 के 100 का आज कह दिए। सत्यम भैया लेबे? हाँ, आवा लाई ले। ले, ले, ठीक है भैया। ले, अब चिल्लर होइ गया का, कहाँ रखी? चिल्लर होइ गया, कहाँ रखी? तो भैया रे, आप सब देख सकते हैं, आज करही के नेवता बा। जीजा खिया नेवता खवा जात बाटे। ये पंडित जी खवा बाटे सब। चिल्लर पार्टी सब बैठी है, सब अपने बैठी बाटी चिल्लर पार्टी। इधर बफर लाग बाटे खाना खाए वाला, खाना निकाला जात बा। और सब लोग खात बाटे और भी कुछ बैठा बाटे। दीदी बैठी बैठी। बैठाए यहाँ, वो बैठिए। सब खा पी ले रहा, दूसरा मान लो, संग रहा, जो बचा रहा, सब पानी दे दे। पानी। नाव ले बोला, बोला। नाव ले बोलाई जाती।